दादा के लेके चली, बात बन जाए। दादा, एक ठे हमें गाय चाही रहन। गाय? हाँ। अब भैया, बहुत गाय बिकाऊ है, ले लिया कहूँ हो। अरे, हमका एरू एरू गाय ना चाहिए। कस गाय तुम्हें चाहिए? गाय ऐसी चाहे, बात माने। मतलब तुम्हें गाय ये चाहिए, जौन तू कहा, ओका उ माने। हाँ, दूध चाहे कमे दिए। दूध चाहे कम दिए, लेकिन जौन कहा ओका माने। हाँ। तो ये तरह गाय तो भाई तू ऐसा ही कहूँ ना पउबे, यदि हमार गाय है, जौन कह दिए तौन बात मानत है। लेकिन महंगी है भाई। अरे, कितनी महंगी है, बताओ बा? जौन गाय तुम्हें मिले 30,000 के, वो अगर तू बात माने वाली गाय लेबे तो मिले 60,000 के, यानी दूना रेट रहे। अच्छा। जे कहा मन का बताओ, नहीं तो तू जाना कहाँ का। कहाँ बा गइया? चला गइया दिखा दिया। आवा, हम गाय दिखावत ही, लेकिन दाम 60,000 है। आवा, देखा, आवा, देखा तेरे गाय के, देखा हमारे। खड़ी हुआ, खड़ी हो जा, चली फिर। हाँ, खड़ी हो जा। देखा है, कहीं खड़ी हो जा, खड़ी हो गई ना? हाँ, बस। गाय आवा। लाओ, पैसा दे। ठीक है। लाओ। ले, पूरा 60,000 लिया। पूरा है के भैया? हाँ। गाय जौन है, अब तू ले लिया। हाँ, ले। गाय में कोनो आवे, तू लगे लगे जाके दिखा देते ही गाय को। देख लिया। तनी अच्छी गाय मिल गई हमका। चलता है भाई, तो अब भाई तो खवाएं तो का खाऊ, ठीक है भाई, तो खाओ भाई। हाँ, ठीक है। ए भैया। हाँ भैया। गाय खोल लिया, ले जा, हम जाते हैं। हाँ, जाके देख लिया। हाँ, जा, हम गाय खोल लिया, ले जा। रुको जरा, सबर करो। उठो तो यार, तो मारे का मत जा। उठो तो यार।